यो हमें कचवा है, कितना काम कइ लिया अकेले, हम परेशान होइ गए काम करत करत, दादा रे ददई। जय राम भैया संजय। जय राम, जय राम भैया, और बताओ का हाल है? आओ ठीक है भैया, तुम्हार भैया कहाँ है हो, ना देखात है? तू केकइ नाम ले लियो यार, हमार भैया ना देखात है। हाँ। अरे जाए जाए अपने ससुरिया में बैठत है वह। और हुए हैं भैया टिका है 2 महीना से। हाँ। हाँ। अच्छा। और 2 महीना से ससुरारी में टिका है भैया, उनका जियो ना अकतात है यार। हाँ, कई दिन होइगा गए भैया? कही तो 2 महीना होइगा। 2 महीना। हाँ, ये 2 महीना ससुरारी। हाँ। हाँ। उनके सास ससुर सोटा उठाए उठाए मारत है, लेकिन कहत है हाथ जोड़ी, हाँ। हम मेहनत कइ लेब, मजूरी कइ लेब, लेकिन हम यहाँ जाब ना। हाँ। हाँ। तो काम धंधा करे जात हैं काम धंधा? अरे परदेसवा गए रहा भैया। हाँ। परदेस गए रहा, कमाने रहा तो 60-70 हजार रुपया। हाँ। और हुआं बैठे गाड़ी पर जाए ससुरारी पे नहीं उतरे। हाँ। मेहरारू उनके हुआं रही। हाँ। और हुआं ससुरारी में उतरे। हाँ। और हुआं लइके रुपया पकड़ाइन, हुआं रहे। हाँ। खिलाइन। हाँ। अपने सारे, एक ठो सारी है उनके, हाँ। इधर बैठावत है, हाँ। सरहा जी इधर बैठावत है, हाँ। एक सरहा जी और ही आगे बैठे हैं। हाँ। और गोड़ वोड़ धोइहैं और ऐसे रुपया पकड़इहैं, मजा लेहैं, आय हाय। हाँ, तब तो वही सब उनका नीक लागत है, घर के काम नीक लागत है। हाँ। अब ये हुए से परदेसों से ये हुए रुकिहैं, हाँ। और फिर हुए से निकल जइहैं, घरे शकल ना देखइहैं। हाँ। और कब्बो आइ जइहैं घरे, हाँ। तो वही 4 दिन रहे, फिर जइहैं 4 महीना अपने ससुराल। ससुराल। और जाए जाए वही भैया, हाँ। श्रीगंज बाजारी पे, होटली पे यहाँ, हाँ। अपना तो जइहैं, अपने सरियो के लेके जइहैं। हाँ। बैठा बैठा बगली चाय समोसा आय हाय। हाँ, तो भैया कुछ खर्चा उर्चा दिए थे? खर्चा? हाँ। का बताई दोस्त, जीव नरक कइ दिन में हमार। हाँ। कइली हमहूँ शादी ब्याह तो बताई। हाँ। हाँ, बस बाट बगल होइ जाई। शादी कइलियो तब तोहूँ ससुररिया बिराजो, घर के काम सब ससुराल का हम बिराजब? हाँ। घरे रहब, लेकिन बांट देबे हम। आजकल के जुग जमाना ऐसे जुग जमाना है। वही जाए जाए अपने मेहरारू का बताई हम, मेहरारू का उनका आई गए। हाँ। मेहरारू तो हियाँ उतरे ही नहीं उनका। ना आवत। आई 2 दिन रही, जैसे जइहैं फिर उठाई ली बैग चली जाए। अरे भैया, हाँ। मेहरारू को छोड़ दियो, हाँ। जो उनके साली और सरहज नहीं, हाँ। उनके चक्कर में ज्यादा परा है। हाँ। उनका को लूट लूट खाए लेती है। हाँ। और होई गए बर्बाद। हाँ। जितना पैसा लाओ तो कमाई कमाए, हाँ। सब वही साली और सरहज का दे दे हैं। हाँ। हमारे बड़के भैया जो है, हाँ। तो कमाए कमाए लेके हैं, सब वही साली और सरहज का लुटाई दे हैं। हाँ। लियो, थप्पिए निकाल निकाल पकड़े हैं, लियो, हाँ। लियो, हाँ। लियो। हाँ। अरे भैया, वही श्रीगंज में आए, होटल में बैठे हैं, हाँ। और हुआं ना पेट भरे तो जो है बलरामपुर। हाँ। बलरामपुर में लेके जो है बस सरियो बैठे हैं, बगली सिनेमा दिखाई देगा, लमचूस खवाई है। अरे दादा। मजा लेते हैं भैया भरपूर, नहीं तो। हाँ, तब उन्हीं के समय है भैया। अरे भैया, ले ले, भिखार के तो धई दिन उनका। हाँ। आवत है जेबी में पैसा नहीं रहता है, हाँ। बप्पस मांगत है तब जात है परदेस। हाँ। अब बताओ, ई हाल है। भैया, आज कहिया आई है तोहार भैया वहाँ से, ससुररिया से? भैया, हमरे आज आई है, देखो भैया। हाँ। हाँ, आवत है कि ये भाई, वो 4 दिन और रुकत है, देखो, का पता उनका है भैया। लगाए ना फोन उन? अब फोन तो हम सुबह लगाए ना, तो कहीं ना आई थे। हाँ। तो कहूँ एक ठो सरीवा उनके ही, हाँ। कहूँ तो मैं हंस के बोल दी, "जीजा, हाँ। आज ना जाओ," तो 4 दिन और रुक गई है। हाँ, हाँ। जाना तो कौन मेरे इंसान है भैया। हाँ, तो है। का पता होगा, कौन बात की भरोसा है। अरे चलो ठीक है भैया, आ गई हैं तो सही है, काम धंधा कराओ, 2-4 दिन रही हैं, फिर ओकरे बाद में देश परदेश अपन चला जइहैं। अरे चला जइहैं यार। तो भैया अइहैं तो तनी भर भेज दियो तो बालक राम के यहाँ कह दियो कि बालक राम तुम्हें बुलाई नहीं। ठीक है, ठीक है, भैया, बता दो। ठीक है भैया, ठीक है। अच्छा भैया, नमस्कार। नमस्कार। नमस्ते सुन भैया। अरे जवन मजा ससुरारी मा, ऊ मजा नाही कहूँ, और जवन मजा सारी मा, ऊ मजा नाही मेहरारू मा। जाओ हमार ससुरार का बताई, के जानी कहाँ का छोटकना हमार, छोटकना रे, ए छोटकना। का हो भैया, आई गयो? हाँ, आई गएन भैया, आई गएन। बहुत जल्दी चला आयो। अरे अब का करी, जब सर ससुरार गएन ना तो उतना जल्दी कहाँ चला आई? और हम तो आवे रोजे कहा रहेन ससुरे से कि हम जाइत अपने घरे, हमार घर के काम बेकार होत होई, लेकिन हमरे सरीवा सरहजीवा कुल वही नहीं दे, कुल हमार सामनवा बैगवा उठाए लुकवाई दे। अच्छा। हाँ, नहीं आवे नहीं देते कि तू टिका रहे हो जाए के हुए। मने 2 महीना कोई टिकत अपने ससुराल में है, या घर के काम बिलान जात है? अरे तू रहे हो नहीं घर के काम संभाले के लिए। रहे हो ना, वही साली और सरहज के पीछे तो पगलान रहा हो। अरे तुमका बताई थे ना कि हमार सरीवा, अरे दादा, कहा ही 2 महीना होइगा हम ससुराल में। हाँ। कहे कि जीजा तू जब चला जाता हो यहाँ से, अच्छा। तो हमार मने नहीं लागत है। ये तो हमार मेहरारू जबरदस्ती हमें भगाए दीन, नहीं तो हम वही जुगाड़ में नहीं रहे, नहीं आई। तू का कुल लूटे लेते हो, तू ऐसे हो जो लूटा जात हो। लूटा नहीं, हाँ। हमें मजा बहुत आवता है मेरे ससुराल बस वही मजा पई हो और कुछ रही ना जाए। तुमका बताई थे ना, वो बाजा बजाई थे हुआ, अरे दादाई, वो डफला, चमड़ा के बाजा। अच्छा, अच्छा। इतना कि का बताई, एको दिन बिल्कुल मतलब ई रहत है, खाए पिए कौनो ऊ नहीं रहत है कि मने कौनो दिक्कत रहे। मजूरी करावत है तुहसे। कैसे? तुही से। तो मने ससुरारी मजूरी करब कौनो गुनाह है? गुनाह है या काहे ना करी? यहाँ घर के काम नाहीं कर पाओ तो कहत हो, "दादा, बप्पा, हम कहीं ना पाइब, वहाँ जाके मजूरी करत है।" ए, ससुररिया से तो हमें इतना कीमती चीज मिल गवा, जौन हमरे साथे सारी उम्र रही। तोहर भौजाई। अच्छा। तो मने ससुरे वाले हमें उन्हें दे दी, तो मजूरी कर लिए, का हुई? हम मजूरी नहीं, हम ससुरे में अपने गोबर बहा ली, अपने ससुरे में मुहारा द्वारा बहा लेई, अपने ससुररिया में हम जाई वन किनारा गोड़ी, काहे न करब अपने ससुरारी में? तब और का? भाभी काहे ना आई? वही कहेन कि अब भैया, अब जाओ तो दुइ चार महीना बाद में रह ले, तब भैया, और हमें फिर बुलाई, फिर हम परव जाबे। परव जाबो? हाँ। यहाँ गन्नवा के छीली? अरे तू करियो काम, हमें रहाई दो भैया, हुए हमार मन लागत है। भैया, हम अकेले कुछ कइबे ना पइबे। तो भैया, जानन नाई हो, हम जुगड़ियाए हन कि यानी होइ सकत है कि सरियो को अपने घरे में यहाँ कइ देई शादी ब्याह। शादी ब्याह? वो कहते कि जीजा हम हुए रहबे तोरे वहरिया गाँव पर। हाँ। तो कैसे कइ देबो? अरे कैसे? अतना हट्टा कट्टा जवान हो तो। मने हम करबे? तोहरे जुगाड़ में हन भैया। आपन जुगाड़ लगाए हो से अब हम करे? अरे हमार कोनो जुगाड़ नहीं बाबू, तोहरे जुगाड़ रही। वो कुछ ना। तोहरे लिए परेशान हो। नहीं, नहीं। हम वो साइड करबे ना करब शादी। जवन हमार सरिवा ही भैया ना, वैसे हम बिल्कुल जान लो, तोहार शादी हम पक्का करवाई देब, एका समझ लियो। देखो भैया, तोहरे ससुराल तो हम शादी करब ना। ई का है? चक्कर तहार चलत है, तू करो, हम ना कइ पइबे। हम करब तो खाली गोंडा करब या फिर बलरामपुर करबे। अच्छा। हाँ। इधर तो हम कतई ना करब शादी। यार, का कौन परेशानी है? सोना घतन ये बिटिया काहे न करबो? हम ना करबे। मने हमार कौन चक्कर? मने चक्कर तहार चलते शादी हम करी? मने हमार कौन चक्कर भैया, हम कुछ ना कइ पाए, हम शादी दी ना करबे। तो जाओ, जाओ, तू रणुए मर जाबो, रणुए मर जाबो। शादी ना करिहे, ये बड़के वो बना करत है, कहत है कि कितो हम गोंडा शादी करब, कितो बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुमका कोई ना अपन बिटिया दे, ये का जान लियो, ना करे तू शादी। बड़के आए, हमार चक्कर है, मने हमार कौन चक्कर है? वैसे ससुरारी में जे रहते, तेके चक्कर रहते, सारी से रहते, हद कइ दियो, रही गयो वैसे, जाओ।